दखिनहा, ललका हो चलबो नाई छिया दिक पतोहिया देखै। अरे मने कल्हिये आई ही, यो तोहरे सबके जून नाई हुआ था कि चली देख ली। अरे हे बड़की जिज्जी, चलब काहे नाई? गए रहन कल्हिया गौरा चौकी, और सोनारक दुकनिये बंद रहा दादा। अब सोचित है 101 रुपया दे दी मुँह देखाई, और का करी? अरे बड़की जिज्जी, हमहू है सोचते रहन कि 101 रुपया हमहू दे के मुँह देखाई देख ली। का करी, बड़ा महंगाई है बड़की जिज्जी सोना चांदी का। अरे हाँ दखिनहा, उ तो हइये है, बड़ा महंगाई आजकल सोना चांदी का। और हमरे झिनकुआ के दादा तो कहिन है 11 रुपया दे दियो। का करी, हम उतने मुँह देखाई देबे। तब चली बड़की जिज्जी? चलो चलो, तब का करबो, चलबो नाई। दुलहिनिया, हे दुलहिनिया, कहाँ हिउ दादा, देखा नाई परतिउ। अरे आओ अम्मा, बैठो, आओ। अरे हे बड़की जिज्जी, लागत है ज्यादा दान दहेज नाई पाहिन, हमरे सबका चटाई दिहिस बैठक दादा, कुर्सियो ना लाइके दिहिस। अरे हमार ललका, उहे हम सोचत रहन, आजकल का तो जमाना है सोफा दिए का दादा, प्लास्टिकियो कुर्सियो ना दिहिस। अरे नाही बड़की जिज्जी, सुनन है बड़ा सामान पाए ही। उ छेदिक मेहरारू हुआ, अभी तू नाई जानत हियो, बड़ी कंजूस ही। अरे दखिनहा, हमहू सुनेन है कि छेदी के मेहररुआ अपने पतोहिया कुल सामानवा उठा उठा धइ दिहिस है, केहू के एक आखी सामान नाई देखाइस है। दुलहिन, हे दुलहिन, बूढ़ा तोहरे कहाँ गइन? मम्मी हमें बताए के नाई गइन कि कहाँ जाइत बाटे, कहिन अब्बे थोड़ी देर बाद आइत बाटे। अब केहू आई मुँह देखौआ खौआ दिए तो गोड़ वोड़ धइ के लइ लिहू मुँह देखौआ। अरे ए दुलहिन, तब पहिचानिउ हम्मे? हम तोहरे बूढ़ा के दौरान हुई। और ये ललका हुआ, ये दखिनहा हुआ, दोनों जनी हमार सखी हुआ। अरे दखिनहा, बड़ा बढ़िया साड़ी पायु दादा। अरे हाँ ललका, तहार हमार अक्के महकी हुए सड़िया, बनारसी साड़ी हुए, आजकल यह चले है। अरे हाँ दखिनहा, आजकल के नौकी पतोहिए यह बनारसी साड़ी पहिनत हिन, जहाँ देखो जहाँ। अरे बड़की जिज्जी, तुम्हें का बा, तू तो उदास होइ गयू। अरे दुलहिनिया, तोका हम्मे यह साड़ी मिला रहा दिए का, खटाऊ मिलिया? अरे दादा, अभी हम जवान जुहान बाटेन, और तू हम्मे ये बुढ़ियावन वाला सड़िया दे दियो, खटाऊ मिलिया? हलो, अपन साड़ी धइ लियो ददाई। अरे बड़की जिज्जी, जवन पाए हो जवन धइ लियो दादा, जाओ दादा, यह कहा तो पतोहिया कि जवन ललचही बाटी, नाक कटाई दियो हमरे सबका। अरे ललका, तू चुप रहो, समझियो? अपना नीक नीक तोहर सब साड़ी पाई गई तो काहे ना हरियर रहो, तोहर सबका मन तब काहे ना हरियर रहे? अरे नाही अम्मा, ऐसे कोनो बात नहीं रहा। मम्मी हमरे कहिन ना कि जे जैसे मुँह देखौआ दी, उनका वैसे साड़ी दे दिहू।